ए बहिनी चंपा। का है माई? हियाँ बहिनी तो, हियाँ आ दिया घरा और बर्तन उर्तन परा कुल माज लिहे। आ तिनका झाड़ू बहारू कर लिया, हम जात है तिनका जमीनिया के लगा। जाई देखी, कहूँ ज्यादा बढ़ाए बढ़ाए तो नाई ललकी बनवावत है। हाँ माई ठीक बा, हम आवत हई ते जा। लेकिन माई रे, हम बर्तनवा नाई माज पाइब। काला काला बर्तन चूल्हा वाला हम नाई माज पाइब। आई माजी, हम खाली बहार लेब, सहित लेब, हाँ। अरे माई नहीं के, यहाँ तक तू नाई माज पउती, हम माज दियत हई। जब बियाहवा कइ देब अपने ससुररिया जाबू, वहाँ के करी? बुढ़िया करी? ई ना जाने रहा, वहाँ गाल बजाए कान चल जाई, वहाँ माजे धोवे के परी। बुढ़िया ना रवा तूरी ना सोचे रही। माज दिया माई, माज दिया, निके नाई तमीज हुई, कहिया तोर तमीज हुई बर्तन माजे के रे? जब बियाह हो जाए तब देख लिया, तब कइ लिया। हाँ, आज इनसे हम ना काला काला बर्तन माजब, हमार हाथ पूरा करिया हो जात है। हमार सहेली लोग कहती, "तार हाथ खौरहा खौरहा है।" हम ना माजब जब ठंडी में बर्तन। अच्छा ठीक बाटे, तू बहार लियो और सहित लियो और बर्तन निकाल के नलके लगे धई दियो और का ना हम आई थी जमीनी पैसे लौट के तब माज लेबा, ठीक है? ठीक है। यह हुआ बहिनी आजकल का जमाना, फैशन वाला जमाना चली गए। जब से गैस चली गई तब से सोचत ही बिटिया बर्तन ना माजे के पड़े, चूल्हा तो नीक रहा। आ हमरे सबके जमाना में रहा बहिनी, उहै चूल्हा, उहै चूल्हा, चूल्हा पे खाना बनाओ आ चूल्हा के बर्तन माजो। आ जानत हो, लकड़ी कंडा नाई रहत रहा राम जाने, तो वह पैरवा लगाए लगाए खाना बनाए लिया रहन। और का ना है, टिल्ठा ले लिया जात रहा, टिल्ठा से खाना बनाए लिया, जब गन्नक पाती छोल लावा जा, वैसे खाना बनाए लिया जाए। अब आज के जमाना है गैस चाही, गैस। अरे कंडा लकड़ी भरा जरा जात है, खराब होइ जाई कंडा लकड़ी जवन का ना है, लेकिन ये बिटिये खाना ना बनाई है चूल्हे पर, खाली गैस चाही। ये हमरे उनका जमाना रहा, यह वह जमाना बदलत जात बाटे। अब का बताई बहिनी, जानती हो पहिले जब गन्नवा कट जाए, अब खेतवा महिया जब मने जौन पेड़िया उड़िया रहत रहा, जोतावत नाई रहिन मनइये, आ जब जोतावे लागे त मारे मनइन के भीड़ लाग जाए पेड़ी बीने वालन का। अरे बीन बीन पीट के लाग धई लिया, झुराई जात, उहे झार झारी के लगावे। अब बड़ा नीक बहिनी भकर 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 बरे, आ दुई ठू कंडा धई लेते हो, आ 10 ठू पेड़ी, आराम से दाल भात रोटी सब्जी होइ जात रहा। अब के जमाना में क्या बहिनी लकड़ी बीने नाई खेते बारी जातिन, पेड़ी ओड़ी से जोताया परा रहत, केहू छुए ही नाई जातिन। का करबे करिहें, अब गैस होई गए, तब लकड़ी कंडा कवन जरूरत है? गैस खत्म भय, एक दिन खाली फुटकाई चाय बनाई ली चीनी डारी के, और दाल भात कुछ बनाई ली रूख सूख, तुरंत से दूसरे जून गैस चाही। एक जून जब खत्म होई गए, कौनो मेर चूल्हा बनाई, त दूसरे जून तो गैस चाही त चाही। हाँ, यह हुआ जमाना। चली बहिनी, खेतवा में देख लियाई, आ हमहू बनवाओ के रहा घरा, लेकिन अब का बताई, ईंटवा तो गिरवाई भी है, नहीं या डलवाई भी है, का सोची थे फरवरिया बीत जाए, तो मार्चो में डलवाई है, मेरे तौली झिनकू बप्पो आई जाई हैं। ललकी त बहिनी बनवाए ढारत है, आ झगड़ा 2-3 दिन से छिड़ा बाटे। अरे हमरे जमीन में बढ़ा के बनवाती तो क्या नाई बोली। अच्छा जाई तनका देख आई, तब आई वही लागे घरे माजे धोई, हाँ नहीं तो। अम्मा, ए अम्मा, घरा रहियो, छोड़ के जाइयो ना। अच्छा ठीक है, तू जाबो खेतवा में, हाँ, सबका घरा घर के उठा ले जाई का? हम आवत हई, ये चनिया पहिया थोड़ा कुआरा डाल दिए हो दिया मैं दवाई। अच्छा किसान भैया, आज बयलवा कट जाई कि नहीं? अरे भैया, आज बिल्कुल कट जाई, टेंशन न लियो। आज तो बयाला कटिन जाई और ओकरे बाद 4-5 दिन के बाद फिर छत ला दो, काहे कि तुरंत लदबो तो थोड़े कमजोर मनाई देवलिया ना, और जब 2-4-10 दिन बाद लदबो तो देवलिया थोड़े मजबूत हो जाई। और गदड़िया से कहा फटाफट मसाला पकड़ावे खाली हमें। हो गदहाड़ी भैया, फटाफट मसाला खाली दियो न घिसियावन का। अब जल्दी जल्दी हमार देवाल कट जाए। आज तो इनका पार्टी रही मुर्गा बियर का, ठीक है? आज साझे पार्टी दिया भाई। मुर्गा और बियर का पार्टी? तब तो मजा आई गए। आज तो हमार सोने सोना, चानी चानी है। अरे भैया, काउ बताई, 5 दिन होई गए, राम जाने ना दारू पिए पाए ना, ना बियर। पैसा ही नहीं जुटाए पाई। जितना मेहनत मजूरी करी थे, कुल घर के खर्च में चला जाता है। 5 दिन से जिभिया चुटुर चुटुर करत है, कहिया बियरवा पिए मिली। आज भैया, आज तो ये पियाई रही है, मजा आ गई। तब तो फटाफट काम होबे करी। अरे लौटन भैया, तू बिल्कुल चिंता ना करो, फटाफट काम आज होई, काहे कि आज बियर का पार्टी है ना, यही लिए। अरे सरऊ, तू ऐसन बताऊ तो तुम तो रोज बियर पिया दिया करी एक शीशी, काम जल्दी जल्दी तो हुआ है हमारे। अरे तो भैया अब जान लियो, अब काम तार फटाफट होई, लेकिन हमें रोज एक शीशी बियर पिया दिया करो भैया। अरे गधाड़ी ठीक है, लेकिन फटाफट आज बयाला कट जाए चाही। और घिसियाओ न तू लाग के मेहनत करो, हम जाई बा ललकी भेजित है, थोड़ा हम जाए बा ऑफिस में, काहे कि हमारे देखा, हम देख ली थे, अब जाए बाटी, अब ललका आई है, उन्हीं अपन देख रेख करी है। हार दही सोनवा के सेट चाही, पटना में दू दू गो फ्लैट चाही, एक 1 BHK, एक 2 BHK, एक घर में रहूंगी, एक में जिम करूंगी। ओके जानू, हार देही सोनवा के सेट चाही, पटना में दू दू गो फ्लैट चाही। अरे करेजा, तू जतना खर्चा करवइबू, हम ओतना खर्चा करब। ओकरा खातिर हम भोगल ना हई, लेकिन जदि उधारी के बात कइलू, त बुझ लिहा हम संतोष पागल ना हई। अरे बना बुझे ज्यादा तू चिराई उड़न बाज रे, त बुझ लिहा मरद हम हई रंगबाज रे। अरे वाह रे घिसियावन भैया, का गवैया बाड़े तू हो, तो मजेदार गाई दियो यार। अरे यार, तू जानत ना हो घिसियावन का, पुराना कलाकार हुए, आज से थोड़ी गावत हैं, बहुत पहिले से गावत हैं। लेकिन अब यह रही का ना मिस्त्रीगिरी करिन, काश गायक वायक बना होते तो आज पॉपुलर होइगा होते। अरे मोटका भौजी तू? का करी, चली आयन देखा अपन खेत बारी हमहू। आ ई बतावा, तोहरे सब सुधरबो ना, ना? अरे यार भौजाई, का होई गे, का नाहीं सुधरबे? हम तो कौनो गलती ना फिलहाल में किया ना है। तू नाहीं किया, लेकिन तोहर मेहरिया तो करिस है, देख लियो। हाँ, वतना 2 अंगुर जमीन हमरे बढ़ाई बनवाई नहीं, आ कि तो घर गिरवाई दिया जेसीबी लगवाई के। हाँ, इतना दिन से झगड़ा हुआ, इनके समझ में ना आवत है, काहे कि हमरे में एको अंगुर बढ़े के नाहीं चाही, लेकिन 2 अंगुर बढ़ाए हैं। अब जान लिया बहुत बुराई होई जाई अगर जो आई गई खेते में। हाँ, जौन कारण है, जब बराबर मिला है तो काहे बढ़ी के बनवावत ही, इतना चलती चलावत ही। यार भौजाई, हमें तोरा सबके झगड़ा समझ में ना आवत बाबू, हम जाइत बाटे, और वनही पठई गई थी, वनही अपन निपटी, हमरे बस का बात नहीं है। हम तो कहन भैया केहू बेईमानी ना करो, हम तो वैसे कह के गए रहन कि अपन जितना जमीन है भाई उतना में भरवाए, और पता नहीं कोनो के दिमाग में का चला था यार, बढ़वाए ही सी। हाँ, कुछ हमरे वैसे नहीं समझ में आवत है। अब तू ही बताओ गधारी भैया, मने ये अच्छी बात है कि और जमीन में यहाँ बढ़ के थोड़ा बहुत बनवाई लियो, हम बनवाए भाई तब इनके मिर्चा था उठत, यहाँ हमें बढ़ के काहे बनवाई, कमई वजह से बनवाई। देखो भौजाई, एमा हमन के कोनो गलती नाहीं बा। दरअसल हमें जहाँ हमरन से कहिए जौन हमरे करब, हमरन से कही कि का ना है यहाँ से नहीं भरो तो मिस्त्री भरे न भाई मसाला दिहन। अब तो भाई ललका भौजी से लड़ो, हम का बताए सकी थे, गलत तो बात है ये, केहू के जमीन में बढ़ के थोड़ी बनवाओ चाहिए। हाँ, ये बात तो सही बात है, केहू के काहे कहिए, केहू के दुख दियो। जाइत बाटे घरे, का करिए आज? आज बवाल होई के रही, या तो जितना हमरे में बढ़िया बनवाए हैं, ओकर मुआवजा दिए, और या तो फिर उतना देवाल तूरे नहीं, केस करब है। हाँ, कहूँ केहू बर्दाश्त नहीं करी। हम जब आधा आधा हिस्सा मिला तो काहे हमरे में बढ़िया बनवाई? आवाज बूढ़ों से हुई। हाँ, ई का बा अम्मा? अरे कुछ ना रे, तनी भर चक्कर ही आई गए तो पकड़ के खड़ी होई गए। आज हमरे बड़ी तेज गुस्सा लाग बाटे अम्मा। हाँ, जवन अपने ले छोटकी पतोहिया बहुत बढ़ाए रही हूँ, बहुत प्यार करत रही, लाडली समझत रही हूँ ना, ना तो है भाई ना हमें भाई। हो देखा, का ना है, हमरे जमीन में बढ़ के बनवावत है घर। अब बताओ का करी, जाई केस करी? हैं? ई कोनो अच्छी आदत हुआ कि का उजर जमीन में बढ़ के खेत बारी बनवाई लियो? देखा बहिनी, हमरे बस का कुछ नहीं बा, हम बांट बिकिन के अलग कर दिया ना दोनों जनी के। आजा लड़ाओ बाजो, हमसे नहीं मतलब बा। जा दोनों जनी झोटवल करो, चाहे पिटवल करो, चाहे मरवल करो, हमसे नहीं मतलब बा बहिनी। हमरे बस का जवन रहा जवन हम कह दिया ना, जियो कहा तो तू दी कबर दियो बनाई का, नहीं तो ना दियो, का करी? हाँ नहीं तो, और नहीं देबू तो अपन जर जमीन हम अपन दूसरे के दे दे, जे हमार बनाई खवाई का दे देबे। अच्छा, अब तू नहीं बोलबू, हाँ? हमरे बतना जांगर नाई बा केहू बीच में बोले खत्ती जानी। तो हमें अकेले निपटे के परी एकरे माने। अब जात है ललका घरे। जाए जरूरत नाई बा बड़की जीजी, हम आ गया है, बतावा कौन बात बाटे? तू ही बताओ, काहे हमरे खेत में बढ़ के बनवाई? काहे बनवाई, कौने वजह से बनवाई? या तो उन्हीं तूरा बतना, या तो फिर हमें ओकर मुआवजा दियो, नहीं तो हम केस करब, एका जान लिहो। तब फिर उठ के जाबो, तब ई ना कहो कि बड़की जीजी बताए नहीं की। कौने वजह से केस करबू बड़की जीजी, कौने वजह से करबू? कहाँ है, जितना जमीनिया हम बढ़ के बनवाए, उतना तुम्हें मुआवजा पहले भी दे दिया ने। हमरे जमीनिया में की तहार रोड बना है, वैसे ही अइबू जाबू, ठीक बाटे? और ज्यादा बोलबू ना, तो हम खुद केस करब उल्टा, समझ में आवा? उ जवन तू रोड निकारे हो, खाली हमही खैती नाहीं निकारे हो, पूरे गाँव मने में आई है जाई है, ठीक बाटे? तो जा पूरे गाँव मने में का उ जमीनी महिया बनवाई लियो घर, खाली हमरे में काहे बनवाई? तू हमार पटीदार हुआ, तू से हिस्सा लिया, गाँव वाले से थोड़ी हिस्सा लिया। अच्छा, ये जोर जबरदस्ती, हम पटीदार हुई तो हमें लूट लिया, गाँव वाले तार हित मित्र हुए, हम दुश्मन हुए। देखा था बूढ़ा, देखा था, देखा ये है, हम दुश्मन हुई, गाँव वाले का हित हुए, गाँव वाले का आवे जाए दिए, तब नाहीं जमीन ली है, हिस्सा ली है, और हमसे हिस्सा ली है, तब हम आवे जाए दिए। और का, तू कम तपी है हमरे साथ, हाँ, कम नाहीं तपी है। मोटकिया तहू चुप रहो, ललकी तहू चुप रहो। अब काल पंचायत बुलाई लिए, ओकरे बाद आपन तय बात उन्हें सुनाओ, तय आपन बात सुनाओ, दोनों मिली सुनाओ, और जवन मन के सब कहिए वतना करे, ठीक बाटे? अब दोनों जनी झगड़ा समाप्त कर दो ना, हमसे बुरा केहू होई नहीं, का जान ली।